देखो बहिनी, एक मेर का अचार साज के मसाला वसाला मिलाए के डिब्बा में भर के धई दिहन है। और थोड़े का प्लेट में निकाल दिहन है, जेका खाए वाए होई तो ओही में से लई जाई। और ई डिब्बा उठाए के अलमारी में धई दिया, निकारब नाई। जब केहू नात बात आई तब एम्मे में की निकारब अचार, और नाई तो एका लुकवा के धई दिया, यस मन जानब कि एक डिब्बा अचार नाई है। और देखो बहिनी, एक मेर महिया मसाला मिलाए कहिया, एका दूसरे डिब्बा में धई दी था, एका धई दिया रोजे खइहे सभे। और बहिनी, एक मेर का काट के अभी आम धरे हैं, यहाँ हरदी और नून लगाए कहिया घामे फैलाए के झुरवाइब, ओकरे बाद महिया मसाला वसाला मिलाए के तब धरब। और इतना देखो, अमवे छिलके अभी धरे हैं, एका छिछिला धरब। ई छिछिलवा वाला अचारवा मीठा अचार बनाइब। का करी बहिनी, हम सात आठ मेर का अचार बनाए धरी था डिब्बे डिब्बा। और जानत ही बहिनी, तोहरे सबसे ये कही था, बूढ़ा हमरे हैं, उठाए उठाए ही बिटियन का दई के कुल ओरवाई देती नहीं, हमरे कितना लगता है अचरवे। हमें 12 मास दवाई खाए के रहत है, हम खाते नाई हैं, कहूँ 4-6 महीने पे कल्ली अचार ले लिहन। बनवरियो नाई जल्दी अचार खात है, कहते दतवे हमार गोठ होई जात है। ये लड़के पड़के जौन खाए थे बहिनी खाए थे, नहीं तो हमरे वस ज्ञान केउ नाई खाता अचार जल्दी। लेकिन हमरे बहुत शौक है अचार वचार बनावे का, हम सात आठ मेर का हर सलिए बनाई था। कही तो भले हम नाई खाई थे, केउ तो खात है, तारीफ करत हिन कि हाँ मोटका अचार बनावत हिन। अचरवा बूढ़ा होरे दई देथी नंदियन कहिया, और घरा लेके जात ही नंदिये, तो बुढ़िया तारीफ करत ही कि भौजैया कैसन बनावत ही, तोहरे सब कैसन बनावत ही। भला भौजैया देख के नाई तोहरे सब सीख पाऊ रहा कि भौजैया मेर मेर का अचार बनावे जानत ही। अरे मोटका भाई, तू नाई बनाए भाई, फैलाए बैठी कुल बाहर में। यहाँ लाग फैलाए है कुल बाहर में एक्के लागे। और केहू आई गवा तो देख लिया तो जान लियो कि मुँह में परी नाई, नजर लाग जाई, सारा फैला धरे हु कुल। तब का करी बूढ़ा, अकेला है। तब से कुल कटते पिटते रहन, अब ये काट भयन है, छिलन उतना कुल आम। एक डिब्बा महिया मसाला वसाला मिला के धरन, ये दूसर का मिलावत रहन। तू का जानी कहाँ डोल गए रही, नाई कही कि ला मोए छिल दिए बैठे बैठे। अब आलू चिल्लात हो कि नजरिया आई जात है तोहरा अचरवा। देखत रही गोबर आज 10 दिन से गाजा रहा, पाथी नाई गए रहा, वह पाथी के बरुआवत रहन, वह खरियाने में ले ले गए कुरेन, तब वह पाथ वाथी के भैया लौटे ना। पाथे नाई रहन कि अब घूरे में बहाई दे, कितना दिन पाथी जाई? मने आजे से कुल गोबरा बहाई देबो घूरे महिया, तो कंडिया कहाँ से लगइबो? ए साइत ये नीक के दिन हुआ था, 2 दिन में झुरा चूनी हो जात है। ए साइत के चूल्ह बारी, के कंडी लगाई? मारे गर्मी के वैसे नाई बर्दाश्त होता, चूल्ही के लगे बैठ मिली। तब कैसे बनी खनवा मोटको? घमवा धई देबो हो जाई। ये बनाए रही बूढ़ा, घमवा धई के? हम तो नाई बनाए रहे, नहीं ना तो कंडिया पाथी था, हम चूल्ही बनावत रहन, हम वो जानी था। तो हम 12 मास नाई चूल्ही बनाए पाई, हम गैसे बनाइब। इतना महंगा गैस है, हर महीने में गैस नाई भरा मिली। गैस भरा धरा है, परा रह दियो वैसे, दर दोपहरिया में केहू आ जाए तो चाय पानी खाली बनाई दिया करो, और संझा सुबेरे चूल्ही बनाओ खाना। और एक कटहरा भर के अमवा ऐसे धरे हूँ, ना छिले हूँ, ना काटे हूँ, ओका का करबो? अचरवा बना धई ले बूढ़ा, तो अब्बा ओका छिल के काट के घामे बहाई दी था, खटाई बन जाई। हमहू ये कहबे रहन कि ढेर अचार उचार ना बनाओ, का करे, केहू खात पियत नाई है। जब खटैया रहत है तो दलिया उलिया में डार दियो, तो दलिया के स्वादवा बढ़ जात है, खाई जात है दुई कौर। बूढ़ा टूढ़ा ऐसे हर सलिए कहिए कि का करे ढेर अचार बनैबू, और उठा के देख होई तब नाई देखिए कि ढेर है कि थोर है, दे दिया उठाए के। काहे अम्मा बहिनी लोग के नाई देबो, दे दिया उठाए के। काहे हमरे बहिनी लोग के अचार नाई है, उनके सबके अचार नाई बनत है, उठा के दे दिया हम। अरे अम्मा, एका हम नाई कही थे कि उनके सबके अचार नाई बनत है, ई कही थे कि मैं उनके सबके मोल खरीदत हईन, अब बना रही तो दे दिया उठाए के। लग बाहर में पसारे है, अब केहू देख लीस तो ऐसे नाई मुँह में परी। अभी गाँव भर में केहू के अचार नाई बनत है, और देख लिए जे कि इनके बन गए, तब देखियो एक से एक नजर टोना वाली हैं कि मुँह में नाई परे दी हैं। अब बैठी मुँह ना ताको हमार मोटका, हाली हाली बनाए के ले जा डिब्बा में धई के और धरो घामे। हाँ अम्मा, तू सही कहा थियू, नजर नजर लाग जाई तो सही नाई मुँह में परी, पेट अलगे से पिराई। अब हम लई जाई थन, दू ठो में मसाला वसाला मिलाई में, एक ठो और मिलावे क है, ले जाई तेल छोड़ के घामे धई दियाई। जाई था अपने कामे हम, ले जाओ धरो, चाहे सुलगाओ, हमें नाई मतलब है। एकर टुढ़िया पुढ़िया भतार काटी करे के नाई रहत, तो बुनबुनाए का करे चली आवत ही। पहुँच जाई तो भुन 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 लगाए रही, करे खोद तो और भुन भुनाती। ई कहो करे के नाई रहत कौनो चीज, सबके बूढ़ पुरनिया ही अचार खटाई सिरका कुल धरत उठावत हिन, हमरे यहाँ एक जनी किनारे नाई लागत हिन। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। अरे बहिनी, अब हम का करी? बूढ़ा हमरे तो कहते रही कि नजरिया जाई, नजरिया जाई, और वह बतिया सही होई। अब पहुँच गई ललकी दखिनैया भतार काटी दोनों मिली। अब्बे तो हमने दिया कहिया आग लगाई दी है। अब का करी हम? अब कुल हाली से टारी नाई पाइब। अरे बहिनी, बड़की जिज्जी का करत ही दादा, नाई बोलत ही। अरे बड़की जिज्जी सोचत होइहैं बोल दिया तो दिए के ना पड़े। अरे ललका दखिनहा, नाई सुन पाए, अपने काम में बझान रहन। मने कहियो मांगी हो कोनो चीज नाई दिहन हम। अरे नाही बड़की जिज्जी, ऐसे मजाक करत रहन, मने दियबो काहे नाई। अरे बड़की जिज्जी, आम वाम खरीद लाई हो, अचार उचार डारे लागी हो। अरे बड़की जिज्जी के कुल काम अगहिए रहत है। हमरे दोनों जनी सपरते रहन कि चलो कुजड़वा के यहाँ से आम खरीद लाई अचार डारे खत्ती। बड़की जिज्जी कान कब खरीद लाई, बना बना के धई दी। का करी बहिनी, अकेले कुल करे धरे के रहत है, तो हम कहन ला मजे मजे इहे कुल करी। कुल घर कमवा ओरवाए रहा, तब तो जाए पाई नेवता हकारी करे। तमाम नेवता परा है मैया मैया। कहूँ भतार काटिन मांगे ना लागा कि बड़की जिज्जी हम दे दे थोड़े। अरे दखिनैया, अब का करे हमरे जावा जाई आम वाम खरीदे। ई बड़की जिज्जी में से थोड़े मांग लिया जाए दोनों मिली। सही कहत ही ललका जिज्जी, थोड़े मांग लिया जाए बड़की जिज्जी में की। तब तक खावा जाई, ओकरे बाद हमरे के नैहरवा से उते अचार। अरे बड़की जिज्जी, उ डिब्बो में अचारवे बना के धरे ही हो? तब का मने कोनो दूसर चीज बना के धरे ही जब अचारवे बनावत ही? बड़की जिज्जी के खाए वाले के होइए नाही ना, अचारवा केतना कुल बनाए डारत ही बड़की जिज्जी। अरे बड़की जिज्जी बनाए रहत ही सही घर के, अब केउ मांग लिए तो कैसे जबान काटी ते कर। तब बड़की जिज्जी अचारवा हमर उनके खियाइबो। देखियो, देखी बहिनी लोग, कहे रहन कि भतार काटिन मंगिहैं, जरूर मंगिहैं, अब देख लिहैं। और काहे नाई बड़की जिज्जी खियइहैं अचरवा? इतना बढ़िया अचार बड़की जिज्जी बनावत ही, हमरे सब केतनो रच के बनाई दीत है, तो उ सोधवा पकड़त नाई है। देखो भतार काटो लोग का, पावे के मारे तारीफ पे तारीफ करे जात ही। कौनो चीज बनाए रही भतार काटो लोग तो आँखी नाई देखावत ही। हम कौनो चीज बनावत रहा, पहुँच गई तो का मंगिहैं जरूर। इतना कौनो ढेर अचार थोड़ी ना बनाई था ललका दखिनहा। हाय रे हमार मैया, सात आठ डिब्बा अचार होई इतने कुल में, जितना काटे पीटे ही कुल। और कहा थी कहाँ ढेर अचार बनाई था। आ जा मोटको भैंसियो, तू ही भरे के नाई होई, कुंटल भर आम काट डारे ही, ओकर बाद कहा थी कहाँ ढेर अचार बनाई था। देखो ललका दखिनहा, तीन ठो हमरे नंद हैं और तीनों जनी के यहाँ हर सलिया एक एक डिब्बा अचार दिए के परत है। एक डिब्बा तो बड़की दीदी के यहाँ दे दिया, एक ठो मझिलकी बहिनी के यहाँ दिया, एक ठो छोटकी बहिनी के यहाँ दिया, तीन डिब्बा ये हो जाई। आ कहूँ थोर थार बचत है तो धई दी था घरे कि नात बात आवत जात है चार ठो। हाँ बड़की जिज्जी, ओका तो बतिया ही है, घरे हूँ चाहे थोर बहुत नात बात आवत जात है। अरे तो बड़की जिज्जी, इतने में चारे डिब्बा थोड़ी ना होई, सात आठ डिब्बा होई। ऐसे कहा जात रहा बड़की जिज्जी कि थोरे हमरन का चिखाई दियो, थोरे दे देती हमरन का तो काम चलत, तौली हमरन के नैहरे से आई जात है आमे का अचार। तो ना जाई त आम वाम खरीदे, का करे जाई खरीदे फोकट का? हम फोकट के खरीद के लइका हन, हम वैसे पाई गए हन, भतार काटो लोग बहुत पैसा बचावत ही, हमरे अधिकार हन सबका दिए हम। अरे दखिनहा, मोटकी भैंसिया दिए नाई, यह चक्कर में रहे ना। अभी यहाँ कैसे नहीं भतार काटो, बहुत चीज लाई थे, दे जाई थे, खाई लियो बड़की जिज्जी। और बड़की जिज्जी सोझे अमवा धरे हुए इतना कुल छिलेन नाई ही। अब काव कही भतार काटिन से, अचरवा तो जानी गई है, अब बिना नजरियाए नाई छोड़ी है। अब खटैयो बताई दे, तब तो हम कुल से हथवे धोए बैठब, आम खरीद के लाहन हमार पैसा उदंड हो जाई। अब बुढ़िया हमरे पहिले ना कहत रही कि अब्बे नजर लाग जाई, फैलाई ही बाहर में कुल। अरे काव बताई दखिनहा, काटेन वाटेन कुल अमवा, उतना कुल छिलेन हाथ पिराए लाग तो कहन ओका बाद में छिलब। अरे तो बड़की जिज्जी ला हमरे छिल दिए इतना अमवा, हमरे सब तब से खड़ी हन, कहे होती तो छिल भई होई। अरे नाई ललका दखिनहा, राई दे मजे मजे हम छिल लियब, तोहरो सबके घरे काम होई करे के। कौनो काम नाई बड़की जिज्जी, कुल काम बूत हमरे ओरवा के आयन है। ये भतारा काटिन, सब तैयार होई के आई हैं दोनों मिली, अब तो डलबो नाई करिहैं जल्दी यहाँ से। दखिनहिया अचरवा बिना लइ लिया, चला नाई जाई। देखा थी ललका जिज्जी, बड़की जिज्जी का मुँह वहाँ कौन नियर होई गवा, सोचा थी ऐसा ना हो दिया परे। अरे राम हो। अरे का भे बड़की जिज्जी, हुआई लागे लाग? अरे नाई दखिनहा, बैठी हैं तो बस नाई थका लाग गए बैठे बैठे। वही नाते तो कहत रहन बड़की जिज्जी, सुबह से तू कटते पिटते ही कुल इतना छिलके हमरे काट दिए। का कही, अब दे दिए नन का छिले का, अब बूढ़ा कहूँ आई गई कोनी ओर से, तो वो जर जाई हैं। बड़ा बवाल की ही जीव कहने भतार काटिन, कान कहाँ से टपक परी। बड़की जिज्जी लेकिन बढ़िया समय पे आम लेके आई हैं। कोनो बढ़िया पेड़े में की बड़की जिज्जी आम पाई हैं अचारे खरती। अरे दखिनहा सही कहा थी, बड़की जिज्जी बड़ा बिछुआ आम पाए हैं अचरवे लायक। वो देखो, परुइया लेके आवा गए रहा, आधा अमवा अंदर में कुल दगान रहा। नहीं, बड़की जिज्जी में तो को दागी आम नहीं देखात है, कुल एकदम फ्रेश है। अरे तो कबो बड़की जिज्जी के मुँह से नाई सुन परत है कि केनहू के खटाई अचार कबो सड़ी गए हुए। और हमरे सबके बा, देखत हूँ कितना व्यवस्था से कई के धरा जात है, ओकरे बाद कबो खटाई सड़ जाई, कबो अचार सड़ जाई, खोखोई लाग जाई। सही कहा थी ललका जिज्जी, बड़की जिज्जी कब्बो नाई कही होइहैं कि हमरे खटाई अचार सड़ गया है। बड़की जिज्जी के सड़ते ना है कब्बो। का चाहत ही भतार काटो लोग, तोहरे सबके सड़त है, हमरो सड़ जाए? अरे नाई बड़की जिज्जी, एका नाई कही था कि सड़ जाए, ई कही था कि बड़की जिज्जी कितना हिफाजत से धरत ही कि कब्बो सड़त नाई। पक्का है अब की बहिनी बाबू लोग, अब की अचार हमरे बची नाई, सड़े गले वराक है। मार दिही टोना, नजर लगाए दिही दोनों मिली भतार काटिन कि बड़की जिज्जी के कब्बो सड़त नाई है, बड़की जिज्जी का अमवा नीक है, यस है, वस है। अब की बची नाई, अब की जवानी तर केहू के जाए नाई है को अचार। चल दखिनहिया, ये मोटकी भैंसिया ही, कहो एक अचार दे दे चीखे के तो दिए ही नाई। कात का रहे ललका जिज्जी, कि नाई दे सकत ही एक्को अचार। आ चलो हमरो खरीद लावा जाए, यक्का 1 किलो आम खरीद लावा जाए, धई दिया जाए अचार। ठीक है बड़की जिज्जी, हमरहू जाई अमवा खरीद लाई और धई दिए अचरवा हमरहू। हाँ दखिनहा जाओ, ई जुनिया तूरत हक्कू जड़वा, अचरवा वाला अमवा। और बड़की जिज्जी कौने पेड़वा में की ला रही हो, जो नहीं अगवे जाओ बगिया में कोनो में बा? नाही ललका, जौन एकदम आखिरिया पे बगियावा में बाय पेड़वा, दक्षिण कोनवा पर, उन्हें में की हुआ। चल दखिनहिया, तो वही पेड़वा में की हमरहू तुरावा जाई। जा मोटको भैंसियो, मांगे के बाद नाई दे पायु दुई अचार तो। तोहरो अचार अपनी सड़े गले जाई। दिहु नंद के यहाँ उठाए उठाए तब जानी। बिख होई गए बिख। यही के नाते बहिनी हम कौनो चीज अकेले खरीद के लाग बनाई त नाई है। इन्ने दोनों मिल के बताई दी थे कि चलो ये चीज खरीद लावा जाए, बनावा जाए। अब ये देख लियो, आम खरीद लाए अकेले, अचार बनावत रहन, पहुँच गई दोनों मिली। अभी बची नाई अचार असो, खाली हमार तेल मसाला आम कुल खराब होई। लई जाई बहिनी, हाली हाली धई दियाई घामे में, तेल वेल मिलाए कहिया, बूढ़ा हमरे ना जान पावे, नहीं तो कहिया कि कहे रहन कुल फैलाए हो बाहर में लाए के नजर आई जाई अब्बे।